सेकंड। अरे लौंडे, हियाँ खेतवा में का करता है? भैया, माल के लइके आवा रहिन है। साले, होटल में लेके चले जाते हैं। अरे गरीब आदमी है भैया, कहाँ उतना पैसा है? अरे, ई तो लड़का है, ये कहाँ लड़की आटे? अरे भैया, बोले तो गरीब आदमी है, लड़की आज पैसा ले खर्चा होए, एका है, एक बीड़ी के बंडल में काम होई गवा। यार भाई, गांव में इतनी इज्जत है हमार कि नान नान लौंडे ना पूरा सलाम ठोकत हैं, इतना नान नान लौंडा सलाम ठोकत हैं। कौनो लौंडा आ जात तुरंत इज्जत करत, बहुत इज्जत है हमार, बहुत भारी इज्जत है हमार। छोटू। भोसड़ी झाट के चीला। गजब बेइज्जती है। यार, इज्जतदार का चोदा। अबे यार साहिल, तू लंड के आदमी है, दुनिया टच मोबाइल कर चलावत है, तू बटन वाला दबाए पड़ा बाटे यार। अबे भोसड़ी, जितने दबाए मजा है, टच के मजा नहीं ना। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। भाई, ठंडी पड़त है, गांड फटी जाते हैं, सुना दिया शायरी वायरी। शायरी सुनाई? हाँ। क्या भोसड़ी के, सुना। हवा चले साए साए, जाड़े के कुछ पता ना है। हवा चले साए साए, जाड़े के कुछ पता ना ही, और कमर चले दाएं बाएं, लाड़े के कुछ पता ना है। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। रुको जरा। ए भैया, पेलम पेले डे आओ तो अपने मलवा कहाँ लेके जाबा? भैया, मेरे लगे मलवा नहीं है। अच्छा, मान लिया हम तोहार 2 मिनट तक माल बन जाई तो? बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से, पूरी पिक्चर बची है अभी प्रोमो देख मेरी। चोद दिए भैया जी आप। आज के लिए फिलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है। दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है, और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है। भैया, भैया, 14 फरवरी का बाटे? कोनो माल पटाए हा? नाही भैया। कोनो लौंडिया से बतियात है? नाही भैया। कोनो लड़की दोस्त दोस्त है? नाही भैया। तो लार धरे पूछत हा? कौन है रे? ए मनुआ, का करत हवे? मनुआ नाही बेटवा, तहार चाचा लागी। बोल चाचा। चाचा, और ललवा चाटा। बच्चे, तेरी माँ की चूत। जोत बोले के रहा, मौज जोते बोले के रहा। सरवन भाई, बात तो कड़वा है यार। तू कहा यार धीरू भाई, हम सुन लेबे। बात तो कड़वा है, 6 करोड़ का अड़वा है। धीरू भाई यार, हमारा गुटखा नहीं छूटता है। गुटखा नहीं छूटता है? ल्या यार, मुँह में का दू दाईं लेवा, गुटखा तो छूट जाई जब तहार मन के खाए। अबे लावा देखा, हम देखत ही। रुको जरा। क्या भैया, ब्रिकिया कैसे लाग? एकदम तार ढसुआ ब्रिकिया है यार भैया। अबे ब्रिकिया का गड़ियो फाड़ डारो। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। रुको जरा। धीरू भाई, का करता है? गांड मराओ तो मर गया। धीरू भाई, रुका, आए गए। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। ए संगम भाई, रुका, आए गए। संगम भाई, एक बात नहीं कहब्या? का कहबे, का होबे? कहा तोता? तोता। हम नहीं तो कहाँ से होत्या? कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। ऐसे घूर के लखा। पड़ाका दगावत का लखत हा? एक्शन। मुन्नी छाप देखावत है, चूची छाप देखावत है भैया। रुको जरा। हाँ भैया, लखनऊ चलबा? हाँ भैया, चलबे लखनऊ यार। भैया, कितना लेबा भड़वा? आ ले 50, इनके दोनों के लिए 30। हाँ यार भैया, बहुत ज्यादा बताया यार तू तो। लड़का को लेबा? और लड़का? और का? तू का बच्चा दिखाता है? हाँ भाई। भाई जाता हमारे तो बच्चा कह दिया सर, जान पउबा। हट भोसड़ी के, हम पैदल चला जाबे। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जइबा तोहर बहिन। सुनो जान। बोलो जानवर। इतना चुभने लगा हूँ सबको, छुरा तो नहीं हूँ। रुको जरा। धीरू भाई, धीरू भाई। अबे यार, दौड़त दौड़त काहे कहीं ना होता, आराम से आ सकत है, का भा? धीरू भाई, आज हम बहुत खुश हई। का भा रे, लॉटरी वोटरी लागे का? बड़ा खुश हा। भैया, जौन अपने क्लास में चमेली पढ़त रही ही। अच्छा, हाँ, हाँ, सही कहत, सही कहत, जो एक संगमवा और हरियम पेले रहा, बेहोश हो गई रही ना, वही चमेलिया। हमारे से शादी होइ गई। से संस्कारी तो रही यार, ठीक है, कह लिया, बढ़िया है। ठीक है। धुना जइबा तोहर बहिन।